अरे बाबा गावत रहे भाई। हाँ। अरे भैया। महाराज। ऐसे ना करिए बाबा। बाबा, इहे आए, इहे आए बाबा। अरे, इहे आए बाबा, एक पकड़ा। मारा बांधा। कहा तही बाबा? हाँ चेला। एक ठी मेहरारू लावा रही नेपाल से भगाए के, तो ओका तोहार चेला लेके चला गा। तो देखबे भैया हम। हाँ। अब का करी, तो जब मेहंदरा निकल गया का। अब हमका तब से तू अपने आश्रम में रख ले, मान लिया। अब कहाँ भटकते आए, हम कहीं रख ली। हाँ, अब अकेले कहाँ जाई, तो जो ना है, केहू रहबो तो नहीं, मान लिया। तो बाबा कहा तही कि चेला बनाए ला, कुछ गुण सहूर हमहू क बताइ दिया, जानो हमरो रोजी रोटी कतो जहाँ रही, अपन दुई पैसा कमाई खाई। ए, रुका रहा, तुका सोखा बना दिए एकदम, तगड़ा वाला सोखा। अच्छा बाबा। हाँ, पूरी एकदम जान लिया कि पूरे पृथ्वी पे राज करबा एक दिन। अच्छा बाबा। हाँ। ठीक है बाबा, इहे आशीर्वाद चाहिए कि हमहू कुछ लायक बनाए दिया। नाही बनाओ भाई। अब वही नहीं नालायक न निकल जाए तो। नाही बाबा, हम मेहंदरा नहीं करबे बाबा। ठीक है। अब हम बियाह गवन न करबे, अब हम ऐसे रहबे जो ना है। नाही, नाही, धीरे धीरे सब सिखाए दे तुमका। ठीक है बाबा। सारी तंत्र मंत्र विद्या एकदम सिखाए दे तुमका। अरे पशु के समान भजन बिन मनई, पशु के वाह, वाह, वाह। समान बहुत बढ़िया भजन गाया। बिन मनई। कहा तही? हाँ बाबा। हम तो गावत गावत थक गए, तुहूँ कुछ सुना दिया भजन। अच्छा, भजन? भजन? हाँ। भजन तो बाबा एक से एक जानी थे, वहीं देखा जौन जौन भजन गा दिया ना, कि करेजा तो है एकदम तर हुई जान लिया। सुनावा। अरे बड़ा नीक लागे तोहार गोरी कजरा, बड़ा नीक लागे। बहुत बढ़िया भजन सुनाए भाई, बहुत बढ़िया। का बाबा, बहुत पुरान भजन है, एक हमरे बाबा गावत रहे भाई। हाँ। ई की है बाबा? का जानी के हैं भैया? बाबा, कहा तही तोहार बड़ा नाम सुन के आए बाबा तोहरे लगे। सुने हो बा? हाँ, कहिन कि जो ना गुरहू बाबा के ले चली तो इनका तनिक देख देता यार। देखत तो ही। हाँ, देखे के मतलब कहा के कि जो ना है इनके भूत चढ़ गवा बाटे ना। अच्छा, भूत चढ़ा। शांत रहा, शांत रहा। बैठा रहा। जितना बड़ा ले आवा हम। परेत हम जानत ही। कहत बाबा इनका भाई हम चढ़ बैठी थी तोरे सामने। रुक जा, रुक जा, शांत रहा दे इनका, तो हम देख लिया था, परेशान ना हुआ तू। नहीं बताया बाबा, कमजोर नहीं ना इनसे। नाही, नाही, काहे कमजोर है? अगर इनका तंत्र मंत्र बहन ठंडवा दिया तो है। शांत हो जा, शांत हो जा। का दिक्कत है? दिक्कत देखा, यह है पहली बात तो कि ये यार रह रहे गोड़इयाँ चढ़ लिया था। गोड़इयाँ चढ़ लिया था? हाँ भाई, परसों ना, नरसों से ये हाल है इनके। ये कतौ नाचवात देखे गए रहे का रतिया में? हाँ, हमरे साथ नौटंकी देखे गए रहे। हाँ, तो वह दिक्कत यह है। हाँ, तो ये जात कहीं ना, ये ध्यान नहीं दे। हाँ। यही महेव बगलिया, जहाँ मुर्दोर फूंका रहत हैं। हाँ, हाँ, हाँ। ओइठिया कोनो घुड़सवार मरा है, घोड़ा से गिर के मरा रहा ना। हाँ, हाँ। और वह आए, इनके अंदर आई गया है। अच्छा, वह यहाँ घुड़सवारी करता है ये? हाँ, वह, ये घोड़ा के सवारी करता है। मतलब हमारे ऊपर जो चढ़ता है, हमें घोड़ा समझ लेता है। हाँ, बाबा तो इनके बारे एक ठे घोड़ा खरीदवा दिए, कह दिया इनका। अरे यार। घोड़ा कहाँ खरीदवा दी हैं? गरीब आदमी है बाबा, देखा जो ना है, भूतवा उतार दिया जो ना है, का घोड़ा। भूतवा तो इनके उतरिन जाए भाई, जो ना है, देख लिया बाबा, जो है इनका देख। बैठ रे, ढंग से बैठ। देखा दे पहले। तो कुछ लावा है, चढ़ावा उढ़ावा का? चढ़ावा उढ़ावा बाबा कुछ जानत ना रहे हम, पहले ना आए तोहरे लगे। तनी देख देता पहले, आराम आराम हो तो फिर हम अगली दैया जब आउबे तो जौन होए सब देबे बाबा, जौन बताए रहा। देखत ही फिर इनका, यह कि देनवा दियब जरूरी रहे भाई, भूले ना होगा। भुलाब ना बाबा। हाँ, तब भैया देखा, बिना देवता खाए कुछ काम करिहे ना, जैसे हम सबे खाना खाए तो वैसे देवतो खोए ऊपर से। अरे तो इनका हक हम ना मारब भाई। बिल्कुल। एका लाई के आपका देना बहाना दिए पड़े, शांत रहा, जितना बड़ा परेत हम जानत ही। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। शांत हो जा, शांत। कहा था चेला? हाँ बाबा। तो हल्की फुल्की बीमारी है, देख लिया तुहिन तनी के। हाँ, इनका बहिन तुरंत सही कह दे, 2 मिनट में। देख लिया, बाकी कौनो दिक्कत हो तो बैठे यहीं बगलिया। ठीक है। भाई महावीर बाबा, भाई महाराज, महाराज, हाँ, कहाँ हुआ, हुआ महाराज? तुरंत महाराज प्रकट हुआ, आई के जो ना, बीमारी के देखा कहाँ से आई, कैसे आई बाबा। बाबा, बीमारी लागत यह कुछ करेर यह है भाई। एमा हमका पचरा उचरा गावे के परे कुछ। हाँ, हाँ, मना लिया, मना लिया, देखा। मनावे के परे भाई, मनावा। रिसियाइ गा है, हमका लगत है। मनावा। अरे सुनी सुनी लेत्या ग्रामगढ़ा के डीही महाराजवा हो ना, तुहू से करी हम हाथ जोर बिनतिया हो ना। बाबा देखी लेत्या लिलिया पे कवन अहै बेमारिया हो ना। बाबा खींची के बेमारिया लावा हमरे पसवा हो ना। इनका देखी देखी हमरे खून खौलत बाटे। ज्यादा बोलब तो अबहीं चढ़ा बैठब हो ना। तोरी से खिया हम सारी भुलाई देबै ना। महाराज। मरिए। कहो, चेला? हाँ बाबा। हाँ? अरे बाबा, अरे यार। ये सब कैसे होइगा? अरे बाबा, ई बीमारी बहुत कठिन है बाबा। हाँ। बाबा डील पे तो कौनो तरह ला दिहन, लेकिन अब हमरे खेलावे बोलावे के क्षमता नहीं न भाई। अब बीमारी खेले बोले बाबा, अब एकर तोहिन कह सकत है बाबा, हमरे बस के नहीं बाबा, थक गए हम। करियर बीमारी है। बहुत कठिन बीमारी है, जान ले कि कौनो जिंदा लागत है। हाँ। उतारा है का? रुक जा, जाए हो। कौन है रे? हे, हमका नहीं जानते रे? हैं? नहीं, तू नहीं जाने। कलुआ। कौन I am कलुआ? कलुआ। कौन कलुआ? जो कलुआ को नहीं जानता, वो किसी को नहीं जानता। ए? कौन ओझा है रे? ए, बताओ। बे इज्जत से बात करा, ओझा हैं। अरे ओझा। तो का इज्जत ओझा मसल दे। तू है ओझा कखई में दबाए रही ले। अरे बाबा हम जाते हैं। भाई मसल देब हम। बाबा हम जाते हैं। काहे का हो? हमार फाटती है, ई सार कहता है कखई में दबाए। बैठा, इन्हें तो कितना भूत हम खिलाई थे यार। अच्छा बाबा। हाँ। काहे का परेशान करत है? बाबा, हाँ। हमका रसियन चाही। रसियन चाही? हाँ, रसियन के बिना हम मरा ही। अच्छा। हमका रसियन और बद्धी खसी चाही हमका। बद्धी खसी चाही? हाँ। काहे का अंडू नहीं चाही का? नहीं, अंडू गंधात है, बद्धी चाही। चला, मिले, मिले, सब मिले। साथे मा चार अंडा दारू के साथ चखना मा। अच्छा। अंडा काहे के चाही? मुर्गा के चाही कि जौन है बतख के? जाहे के मिल जाए। ठीक है। नील गाय के अंडा देवा दी। देवा दिया तो और बढ़िया चीज है। लेकिन बिलाटी के अंडा देवा दिया। परेशान ना करा का, तुमका सब मिले। कब मिले? सब चैत के नवरातन ताईं तोहार सब मिल जाए, देना बहाना। जौन जौन चाही तुमका। ना मिला ना, तो तोहार बलि हम चढ़वाउब। हाँ, ठीक है, मगर तब ताईं नहीं का मूड़ नहीं पिराए के ना चाही। पिराए। हाँ, तो ठीक है। चैलेंज दिया तई बे। हाँ, आवा। जा। चढ़ गए बीमारी सेवक, चढ़ गए। अब हमार मुड़वा बहुत पिराता है। ले जा भैया, तनिक पिछाड़ दिया। ले जा। हाँ, पिछाड़ दी। हाँ, ले जा। और है अब। अब आराम फुल रहे भैया। हाँ। ले जा। तो उल्टा पलटा है। अरे ले जा, चढ़ी दूसरे के धरी ध्यान रही ना। हाँ, हाँ, हाँ। देखा, बीमारी उनका खत्म कर दिहिन, देख दिहिन ना। बाबा, निहुरे लागी। का? बाबा यार, जेठी तोरे लगे बीमारी वाले आवत, सारे सब पगले आवत है। पगले आवत। बाबा, का बहुत दूर से आवत है, बहुत आशा लेके आवा है तोहरे पास। कहाँ बाटी? इनका अरे नाम? मतलब, हैं? इनका नाम आशा है? नाही, इनके आशा नहीं नाम है। अच्छा। मतलब बहुत हम भरोसा करके आवा है तोहरे अच्छा, हम सोचे आशा के लेके आवा है। नाही, आशा उशा नहीं लाइन बाबा। हाँ। बहुत तकलीफ में है बाबा। का भा? का बीमारी है बतावा? बाबा का बताई? बतावा। बाबा सुन लेबा जाने तोरे हार्ट अटैक आई जी। सुनी कि ना सुनी? नहीं बाबा, जरूर सुने। सुन लिया, का पता गरीब दुखिया हैं। हाँ बाबा। कार होई सुनाओ, है। बताओ। बाबा कहत ही। बाबा सुनत हा? हाँ, सुनत ही, बहिर नहीं ना, सुनावा। बाबा का बताई, 4 साल होई गवा। हाँ। अबे लड़का नहीं भे बाबा। का भो, 4 साल लड़का नहीं भे? हाँ बाबा, कौन उपाय करते बाबा? बाबा। हाँ। इनका कह देते घरे चला जाते एक महीना खातिर, काहे का? इनका ही आश्रम में छोड़ देते। काहे को? अरे, जौन लड़को नहीं होता है, दो जने मिलके देख लीन जाते, कौन बीमारी है इनके। यार, बाबा, ई कौन बात है बाबा? अरे नादान है। अच्छा तो ठीक है बाबा। तो बाबा तो कहत ही हाँ बाबा। कि कैसे, मतलब शादी वादी कई के लावा रहा कि लव मैरिज रहा कि अरेंज मैरिज रहा? नाही बाबा, ना लव मैरिज, हाँ लगभग लव मैरिज समझा होगा। हाँ, एक जने हम पहले महू एनही के नाहीं चेला रहिन है। अच्छा। हाँ, तो एक ठो ओझा के रहत रहे, तो हुआँ एक ठे ये हमका पसंद आई गई ही। अच्छा। तो हुआँ से हम भगा ले आइन। बाबा, लागत है हमार मेहररुआ आयल भगा ले। रहा ऐसन। नाही बाबा, लागत है कुछ एका सारे के पकड़ा बाबा, नहीं इहे आदमी बाबा, एका देखा। रुका तो। ओजी, हमहू के पहचानी पहचानी लागत हाँ है। बाबा, इहे मगर केहू के मेहरारू ऐसन करा ना। नाही बाबा, हम देख लेते ही। बाबा, हमार मेहरारू ऐसे ना करिए बाबा। बाबा, इहे आ, इहे आ, बाबा। अरे, इहे आ बाबा, एका पकड़ा। मारा, मारा। बाबा, अरे। तो भाग गवा। हाँ बाबा, भाग गवा। तोहार मेहररुआ मिल गया, देखा तोहरे नहीं है। हाँ बाबा, हमारी नहीं है बाबा, मेहररुआ तो हमारी नहीं है। जा भाई, तुहू जा, अपन घर बसावा। तो बाबा, तू अकेले रहबा अब? अब का करब, अकेले रहन के परे, हमका चेला सूट नहीं करते लागत है। चला ठीक है बाबा, तोहरो लागत है करम खराब है। जात ही बाबा इनका लेके फिर। चला हो दुल्हन। अरे राम राम जपना, अमल अपना, राम राम जप।